हे भैया, हे भैया, सुनब्या? अरे भैया, कराह जल जात है, बलवैया बलौब्या कि ना बलौब्या मोरे भाई यार? अरे भाई, का बुलावत हा? काका। हाँ? बहुत लेट हो जाता है, पूड़ी बेलैया आवा नहीं ना कहूँ। और तोहरे कहे सब आई हैं, जल्दी जा तो। जाते, जाते, जाते। जाएगा, हम चिल्लावत ही। जाते। दादी। हाँ। चला, पुड़िया बेला लिया ना, कराहवा एकदम जर जाता है। अरे भैया, चला आवत ही ना। अरे चार दाएं गोहरवाई, तू का आया बलवाई, चला बेलाए दिया। अरे भाई, चला, अबे आवत ही। आवत ही, आवत ही, 1 घंटा समय दौड़त दौड़त होइ गया, चार दाएं बेलवैया कहा जा, निकरे नहीं। अरे भाई, कहाँ हा? चला पुड़िया बेलाए। अरे, अबे तो हम पानी वानी पिया के आवत ही। अरे भाई, काम में छुट्टी न पाबू, वो काम आए। जल्दी आवा भाई। हाँ, जल्दी आवा। काका यार, कहूँ बेला वाला नहीं आवा। अरे बेटवा, हम पूरा गांव टहर आए, जानता है, जेकरे घरे जाए, केहू कहता अबे हम गोरू के पानी पियावत है, केहू कहता अबे हम चला आवत है। अब उनका छोड़ा, हमरे गिनी भौजी आम्बे के छाला, समझता है, उनका कहीं चला पूड़ी बेलाया आवा, तो कहती अबे भैया एक ठे रील बनाई ली, इंस्टाग्राम पे डाले के ना, ना। अब बतावा, ई सब हमसे ना हो पाए बेटवा, अगर भंडारा करा करा तो 2-4 हजार और खर्चा कइके बेलवैया 10-15 ठी मंगा लिया करा। समझे, हम हाथ जोरत जोरत थक गए ना, मैं थकाई लाग गए। भंडारा, भंडारा, बतावा, कोनो बात ही है?